दादा रे माई रे, लड़ा, लड़ा साइकिलिया, मोटरसाइकिलिया से। अरे दादा, ई लड़ा, लड़ा। यह लड़ी का दहिजरक पुतवा ते खड़ा रहे लड़ी का तोसे। अरे दीदी का देवरू चिरकाहे, अरे ई कहाँ हमरे गउँवा मा आइ गयो? उहे तो तब से देखित है कि इतने जल्दी भुलाइ गयू तू। अच्छा, एकदम महतहार अवजिया हमरे जीजा यस है। चलो, चलो, घरे चलो। तो सग्गे भाई होई तो नाई रही एक्के मेर अवजिया। अब ई काहे दुनो गोड़वा ऊपरा कइ के चलावत हियो? भत्तरी के, अभी कहियो साइकिल वाइकिल नाई चलाए रहन, आज सिखत रहन बगिया मा लाई का। तो के जब थक्यो तो दुनो गोड़वा ऊपर कइ लिहो। अरे तो निचवा कइ लियो, नाई तो बे ढमिलाई जाबू। नाई ढमिलाबे, तहार चक्कवा आड़े है, साइकिलिया अपने ठाढ़ा होइ गए। साइकिलियो मा प्यार है, जैसे आज हम तुहसे मिलक पाइ गएन, वैसे तहार साइकिलिया हमरे मोटरसाइकिलिया से ना। दहिजरक पूत बड़ा हरामी है हमरे जीजा भाईवा, मोटरसाइकिलिया का ला है साइकिलिया से मिलावे। का कहू, जोरे बोलो। यह कहित कि मोटरसाइकिलिया का ला हो हमरे साइकिलिया से मिलावे, हम तो जानी हमरे दीदी से मिलाया हो। अपने दीदी का मारो गोली, भौजी हमार तो एक बहाना रही, हमें तुहसे मिले का मौका मिल गए, सिकहर टूटा बिलारी भागी। ये सही कहो। जानत ही मोइली, कहन नरदाहे भैया से अपने कि ये भैया, भौजी का बहुत याद आवत है, अपन मोटरसाइकिल दे दो बिहवा वाला, जाई भौजी के लइ आई। नीक करो, बहुत दिन भय रहा नाई देखे रहन तुहैं। जानत ही मोइली, हमार बत्तीसो दतवा तोहरिया बत्तीसो दतवा का देखे करती तरस गए रहा। तू तो बहुत बड़ा दहिजरक पूत हो, छोट मोट नाई। ई नाई कहत हो कि हम तुहैं देखे के तरसन, तू हम्मै दतवा और साइकिलिया, मोटरसाइकिलिया गिनावत हो। हे बाऊ, घरक घर आई है मेर हो, सबके बीमारी है गारी देवे का, वहर भौजी, वहर तुहूँ। तो का करी, हमरन का आदत परा है, सहे को तो सहो। चलो भैया ठीक है, जैसे नरदाहे भैया बर्दाश्त करत हो, वैसे हमहू कइ लेब। और ई कवन कपड़ा पहने ही इतना बढ़िया? भैवा बड़का ला रहा बम्बई से ती, हीरोइनियन मॉडल, घघरी और कट्टी पट्टी टॉप। तब तो तहार भौजी है कुल मेर पहनती होइहैं। काहे? तू अपने भौजी का पहनावत हो का, जौन हमार भौजी कुल पहनी है? काहे नहीं, अगर हमार भौजी चाहे तो कुल पहनाई जाई। या बाऊ, तब तो हमरो बियाह होइ जात हाली से, तो कुल चीज पहने के पाइत इनके घर मा। अरे तो चलो घरे, कि यही ठड़े ठड़े बतुआबो बगिया मा हिया? घरे चलब तो वहाँ भौजी उजी रहिहैं, तहार परिवार रहिहैं पूरा। बप्पा गा हैं कामे, भैया गए बियाह के बाद दीदी के बम्बई, भौजी गई अपने नैहरिया, कोयला दीदी ही, आजी ही, और अम्मा, और हम। चलो। जितना देर यहाँ सुकून से मिली लेबा, बतुआ लेबा ना, घर सबके समनवा नाई बतुआ मिली। मोइली, तू का करे साइकिल से मिली गई, पैदल मिली होतू तो बैठा के घर तक लइ चली। बहुत हरामी मनई हो, यह तना सोच लियो कि भेंट होइ गया हमार, नहीं तो घर ही हो तो डायरेक्टर वही मिली तब। चलो घरे, हम जाइत ही कपड़ा बदला, दूसर पहिने। काहे यही मा नीक लागत ही? अरे तो तुहे नीक लागे करती पहिने रही, 8-9 रोज होइ गए नहाए नहीं है, आज मलमल नहाबे जाने। पूरा परिवारवै लागत है सह नाई नहाता। तुहू नाई नहाती हो? नहीं, जड़वा मा मरे के नाई है। तब तो बाऊ अगर सोरस वोरस लगाए के तुहसे हमार बियाह अगर होई ग तो तुहू ऐसे चली अइबू जैसे हमार कोयला भौजी चली आई रिसियाई कर। अरे पहले होए तो दियो, कोयली दीदी वैसे नाई नाव लेती कि हमार बियाह तुहसे हुए, हमरे तो डर लागत है कहूँ और ना होइ जाए। नाही बाऊ, अगर तुहैं लड़का वाले देखे आए और कहूँ दूसरे जगह तार बियाह तय करीन, तो तू कहि दिहो कि जैसे हमार दतवा चियारा है, मुँह बावा रात है, वैसे एक लड़का हमें करती यह सृष्टिया मा धरतिया पर बनावा है। तब और का कहे का तो कहबे करब। हाय रे दादा, मोटरसाइकिल तहार ही गिर परब कि नहीं? एकदम भौजी घत्तू है। अरे पिछवा एक गोड़वा खड़ा करे है, एक बले गाड़ी खड़ी है हमार, तो गोड़वा तनिक सीधा करे लागन तो हिल गए। चलो, हमें नहाए खाए, नहीं तो तनिको देर भय तो आजो नहीं नहाब। नहाए तो हमहू परी, हमरे पिठिया पर पिछवा चिरई हग दिहे बा, बतावत नहीं रहन तुहैं। हाँ, चलो, चलो नहाओ दादा, कपड़वा ला हो। तब और का डिग्गिया मा कपड़वा ला हई कि का पता एक दुई रात रहे के मिल जाए तो और अच्छा रही। ए, चलो ना, ऐसन ऐसन कोयली दीदी से बहाना मारियो कि तनिको ना सक्काए कि तू हमसे मिलक मारा आए रहो। अरे तू हम्मा ना सिखाओ, घर ही सोच के चला है का बतुआए खाए। ये कटुआ का अम्मा से कह दियो ना कि मोइली से हमार बियाह कराई दियो, हम ना कह पाइत अम्मा से। चलो, चलो, कुल कहब। ठीक है, सुनो, पहले हम साइकिलिया से चली जाई और पिछवा पिछवा तू आओ मोटरसाइकिलिया से ती, नाई तो कोयली दीदी है कहिहैं लागत है कहूँ भेटाइल है पहला मैं। हाँ, हाँ, ठीक है, तू अगवा अगवा चलो, हम ही तनिक रुका रही, बस बाद मा पीछे पीछे आई जाबे। हाँ, हाँ, जानी तो गयो। चलो तब। अरे भौजी, नजर ना लागे, खूब सुंदर बाराज बान्हे हियो। तू का जाना, बैगी हो बैगी फुलाई के बान्हे है। अरे हमार भौजी जानत ही, यह तहर बोलिया सुने करती पूरा वीडियो देखा वाले तरसी गा चैनलवा पर। आज दोपहर में एक वीडियो बना रहा और कानी काहे डाउनलोड नाई भाई। आज एक्सपोर्ट होए मा दिक्कत रही नाते वीडियो नाई पड़ी पावा चैनलिया पर, पच पच दाई एक्सपोर्ट भा तब्बो। हाय रे दादा, हमार पूरा वीडियो देखा वाले आज तरसी गइन हमें बिना। यही नाते तो पहर डारी जात है, का करें? हे देवरू, तोहरे भैया याद करत है कि नाई? करत है भौजी, करत है, उतना याद करत है जतना हम याद कई के तक तुहैं आने चला आयन। बड़ा लायक हो बच्चा। हाँ तो लायक तो हइये हई। देखो कस भुलात है, कहे रहन अम्मा से हमरे बियाह के चर्चा करेउ। भौजी, यह मेर बरवा नाई बन्हती भैया के समनवा कहियो। अब की चलब तब बान्हब देवरू। अरे भौजी, बहुत कमेंट आ है, कोयली देवी लौट आओ, लौट आओ। अरे दादा, तू काहे नौवा लै लिहो? गलती से निकल के भौजी, कमेंटवा पढ़े रहने ही नाते। कोयली देवी होई, कोयली देवी, वीडियो देखालन का तरसाली है आज। लेकिन कहे देवरू, बहुत मुहाला हमें वीडियो देखाले ना। तब और का भौजी? सलिया मचार दाई रिसियाती तो यही बहाना आवे के मिलत। कैसा हमार बात नाई चलावत है, कहे रहन चलायो, बौराऊ भौजाई देख के भुलाई गई। आओ जोर से कुछ पूछी खाए पिए तब बहुत सही है। हे, हे, कहू तो कुछ निक नेउर बना लाई खाए लियो। कहो देवरू, देखो मोइली पूछत बा, कुछ निक नेउर खाबो? हे, मोइला का बोलिया सुनन तो हंसाई गन। कहे रही बगियावा माँ की बियाह के बात चलायो। भौजी काव निक नेउर खाई, भैया महरुआ बात है। चलती तू हूँ, अपने बहिनियों के लिए चलती तो बनौती तो खावा जात। देखी था गौवा मा सबके साली घूमे आवत ही। तार होशियारिया बूझी था, कोयली देवी होई, कोयली देवी। इनसे कहा बेकार हलो, इनके अम्मा से कही। अम्मा हो, भेज दे दोनों बहिन का बैठा ले जाई। लइचा बाबू लइचा, हमें कौनो नाई है। तो का भा, के नाई अपने दीदी जीजा के यहाँ जात है, जाए घूमी आवे। हाँ, अब गठा। नहीं बाबू, अबही कोयली नाई जाई आई, अबही हमही ना ठिकाने में रहन चाहिए कोयलो। हमारा आई बेकार होई गए। का सोचत है देवरू? यह कही थे भौजी, बड़की माई वाई सब तुहाँ बहुत मोहाथी। अरे तो जाओ, एक महीना बीते दियो। तो लाओ मुइले कल हे जाई बैठा के का करे के, क्यों तो रहे वहाँ। लिहे जा भैया, लिहे जा, ओकर कौन बात है, परिवार तुहू हुआ। नहीं ना, मुइली कभी ना ले जात है, कहूँ उ जाए के वहाँ नहाए वहाए लागी तो सब यह कही बड़की बड़ी मलिच्छिन रहल। रहे दो भौजी, जब तू नाई भेजबू, तुहे नाई विश्वास है हमरे ऊपर, तो रहे दो, हम जात है या भेटाइल हन तुहसे। जब नाई तू जाबू, तो जबरदस्ती तुहा हम नाई ले जा पाइब। अब यहाँ भैये आने। हाँ तो बाऊ, चाहे रुको चाहे जाओ, हम अभी नाई जाबे। तो दीदी हम ही चली जाई, दुई कौर बना खवाई बा जीजा उजा का। जइहे तो कोयले देवी जइहे, उनके सिवा केहू नाई। रहे दो भैया, एक महीना बाद चली जइहे, जब डेराती है नहाए से। सही बात है, जाड़ा जुड़ी लाग जाई। तू ही तो आदतिये बिगाड़े हो बुआ अम्मा छोटइये से इनके लोग का। हाँ, जान परत अपना बड़ा गोरहर हो, रोज नहात रहा होबो। बहुत बोलत हो भौजी हम्मा। जाओ देवरू, इतना तू हम आए के भला बतुआ विश्वास नहीं है, का बोली था? हे आज लगौले बालिस पटना बा, आज लगौले बालिस पटना बा, हे देवरा ढोड़ी चटना बा, देवरा ढोड़ी चटना बा। कुल गलत है गाई दीदी। हे भौजी, हमें कुल मेरा ना है, हमें कुल ना कहो। गाना हो गाना, गाने के ऊपर का जाए लगल हो। काहे कहत ही मुइला कुल दीदी गलत है गाई, तोहरे उहे कुल मेर गावे आवत है का? तब और का, इल्मी फिल्मी हमरे लोग का सुने सुलगा परत है। तब तो जान ले जुगुर छल्ले बुआ नीक ही भोजपुरी गाना से वन्हा सकत नफरत है। इके हो भैया, गजबई नाव है। वैसे वनहु के नौआ है, जैसे तू कोयली देवी, मुइली देवी नाव धराए ही। हैं? इतना बढ़िया हमारा नाम है कोयली देवी, कुछ सोची समझ के हमारा अम्मा धराए रही, कोयलस बोली है हमार। तो वैसे जुगुर छल्लो बुआ का अम्मा कुछ सोची समझ के धराए होइहैं, कर कौन बात है? हे बाऊ, हम जाइत अपने दुल्हा से फोने मा बतुआए, कोठरी मा सूती का, तू बतुआवे ही। अब काहे चली आई जब इतना मोहाती हो? काहे बताई दी हो, तू तो औरों का चाहन मचा दो, तू यही मुइली बैठी बा, ओका ताक ताक बतुआते हो नहीं, हम जाइत अपने दुल्हा से बतुआए। ए हाँ, मुइली का देखे के मिल जाई, जहाँ ये डोला नीक है। हाँ, हाँ भौजी, जाओ तू, जाओ, जाओ बतुआओ, फोनवे से जिया रहो भैया का, उहे बड़ी बात है। जान दे देवरा।